मही महीन्द्रय समं प्रवर्तयन् मनः कदा सदा कदा निलिम्प निर्झरी निकुञ्जिकोटरे वसन् विमुक्त दुर्मतिं सदा चिरस्तमल्ललिम्पः लोचनोल्ललाभभाललग्नः नीतिमन्त्रमुच्चरन् कदा सुखी भजामि मम हि नित्यमिव मुक्तमुत्तमोत्तमं तव पदं स्मरन् ब्रुवन् रोगिशुद्धिमिति सततं हरे गुरौ सुभक्तिमातु यातु नान्यभागते विमोहिनं हि देहिनां सुसङ्करन्ति चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुसङ्करन्ति चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुसङ्करन्ति चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतम् यः शम्भुपूजनपरम् पठति प्रदोषे तस्यास्थिरां रथगजेन्द्र तुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। श्रीरामविरचितं श्रीकृताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्। See small heron. Look guys.